भा है, हाँ, जुड़वा लड़िका भा है। हाँ अम्मा, हाँ, हमार सास कहिन कि अइसन है, अगर पतोहिया रखे हो साड़ी वाड़ी तो दइ दियो, जेवर गहना कुछ, तो ठप्पा वप्पा सोने का तोर माई दिहे हुआ तो दइ दियो, और हम अपने बिटिया के दइ दी। तो अम्मा हमहू साफे कहि दिहन है कि हम नाई देबे, हमरे नाई बाटे, हाँ। और अगर दइ देबी एक दाई अम्मा, तो फिर बनवाई के, हाँ? एक तो वैसे ही नौकरी और चाकरी है ना बाय, और बैठा है बेरोजगार घरे, हाँ? और इनके बेटवा दूसर बनवाई है, हाँ? काहे दइ दी? तो जानत ही अम्मा, कहीं एक धोतिया हो तो दइ दियो। तो अम्मा कहेन, हमहू साफे कहि दिहन कि धोतिया हम तो धया ही नैहरे। तो कहीं कि अरे तो मंगवाई लो धोतिया। तो हम कहेन, "नाही अम्मा, हमार पहिया ना, हम रख के आही अपने हाथे, अपने भाभी का बेड बॉक्स में डाल के आही, और अम्मा हमार पहिया ना।" ऐसा कहि के बहाना। और के अम्मा, हम उच्छिन थोड़ी ना होइ जाबे, उनके सौरी पड़ा बाटे कि हमरे, हैं? उनके सौरी पड़ गबा तो लागत है हमें भिखारी बनाई दीहैं। और इतना सामान अम्मा, इतना सामान कि बूढ़ा का घउवे नहीं होत है दियाता दियाता। हाँ बिटिया कई। और अब्बे हमार सौरी जो पड़त है, तो इनके कुछ अटबे न करत, तो वह नैहरे का गोरती कि नैहरे के सोट मसाला आई जाए, तब पियाई उतने पर रह जाती। हाँ, और अपना यस गाज गाज बोरिया के बोरिया भर के भेजत ही सोट मसाला, कपड़ा लत्ता, फलान ढकान। अपने जितना यहाँ हवा साड़ी पहले रही, ओहो दइ दी, हमहू से पूछत रही। तो अम्मा हम साफे कहि दिहन, हमरे लगे बाय वाय नहीं और का। आज दइ दी, उनके सौरी पड़ा बाटे, बिहान के हम फिर भिखारिन होइ जाई। है कि नहीं अम्मा, सही नहीं किहन? ठीक किहन न अम्मा, हम जानत रहन है कि तू एकदम शाबाशी देखबू, पीठ ठोकबू हमार। पहली बार तो दिमाग के काम किया। हाँ अम्मा, वही राही चलब जौन राही तू बतैबू एकदम। हाँ चला ठीक बा अम्मा, है रखी, नहीं तो अब पता चला कि हवाई वही जाई तो वो ताना बोली। देखो भाई बहन, पहली बार कामयाबी हासिल की है, पहली बार अम्मा हमारे इतना खुश हैं। हाँ, पहली बार हम इतना बढ़िया काम बरकत के किहन है और कई आपन सामान, और नहीं तो बूढ़ा हमार भिखारी बनाई देती की है कि नहीं? Hello, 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 hello. अरे हाँ, हमार जान परान। हाँ, हाँ, गर्मी, गर्मी का नाम निशान नाई बाटे, और का? हाँ, एसी रूम में हम बैठी है एकदम। अरे जानू, हमरे नाई लागत गर्मी उर्मी। हाँ। अब भाई बहिन देखत हो, यह गर्मी के मारे एकदम हालत खराब है। टेम्परेचर 50-55 पे है और छतरी तान के इनसे बतुआइत है। और दहजियो नतियो गाड़ा पूछत है, एसी में हम है, तोरे एसी लाग बाटे। अब का बताई, अपने घर के बेइज्जती थोड़ी ना करवाई बाई। कहि दिहन हमरी एसी लाग बाई। अब इन्हें दहिजरे पूत के का पता है कि हम कितने मेहनत से बतुआइत है, घर में बतुआई नहीं सकित। हाँ, अरे जानू, बिल्कुल टेंशन ना करो तू, बिल्कुल ना टेंशन करो। एसी रूम में कमरा बंद कई के बतुआइत है, तू चाहे जौन बेझिझक बतियाओ, हाँ, हम्मे कौनो फर्क नहीं है। हाँ, हाँ, अरे कुल ठीक है, चकाचक है एकदम है। आपन बताओ। हाँ, हाँ, हमरहू ठीक बाटे जानू, लेकिन अब यही गर्मी में अब एक कमरो में एसिया लाग बा ना, और हमरे मम्मी वाले कमरो में एसिया लाग बाटे, लेकिन और कुल जगहिया नाई एसिया लाग बा ना, बहुते गर्मी होत है। अब दिल का ये बात काउ बताई। ए हमार करेजा, त हमें बताओ कि सदिया कब करबो, हाँ? सदिया कब करबो तू हमसे? हाँ, और अगर कसम खाए कहित है कि जानू, अगर तू शादी ना किहो ठंडी तक, तब तो जान लिहो हम अपन प्राण त्याग देबै। हाँ, अगले गर्मी तक हम तोहरे किहाँ रही, बस जान लियो। भाई बहिन, ऐसे कहित है कि गर्मी तक इनके यहाँ रही, जोने हमें छतरिया ना तामे पड़े। हाँ, जोने इनके यहाँ एसी लागवा, हम राज से रही। हाँ। छतरी ना खोले बरसात में, भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में। छतरी ना खोले बरसात में, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में। अइसन है रानी कि वीडियो कॉल करो, तुहें देखी हम तहर कमरवा कइसन बाटे। अब बहुत दिन होइ गया तुहें देखे नाई। उहै बाजारी में देखे रहन तुहें, ओकरे बाद देखे ना है। त रानी वीडियो कॉलिंग करो। अरे ये नतिया का गाड़ा, काव कहि दिहिस? अब बताओ, वीडियो कॉलिंग करे कहत है, ये मोबाइल हमरे पास सादा है, हैं? अब मोबाइल बताओ कैसे करी वीडियो कॉल? अभी ने दहिजू पुत हमार मोबाइल देखे ना है, आई नाई सोचत हन एक ठो मोबाइल दे दे, हाँ? तो काव कहत रहन जानू ना, यहाँ का नेटवर्कवा एकदम चलते नाई है, एकदम स्लोली स्लोली चलत है। हाँ, वीडियो कॉल होबे न करी। हाँ, आ जा जानू, तुहें वीडियो कॉल के पड़ी है, और अब्बे मम्मी आई जइहैं तो हम बतिया के ना पाइब, जल्दी जल्दी बतियाई लियो और का। काहे रानी, तू कहत रहू कि अकेले एसिया रूम में सोई थई, हाँ? और केहू सोवत है का तोहरे सथवा? हाँ, अरे हमार जानू, एक ठो हमार छोट बहिन बाटई, हाँ, उहे सोवत है, हाँ, हमरे सथवा। अरे रानी, वो तुहें बतावे के नाई है, काहे से रतिया में जब तोरे लगा फोनवा मिलाई थे तो तू सोए जात हो तो उहे रतिया भर बतुआत है। और साली आधा घर वाली होत ही ना, तो दिन भर तू बतियाओ, राती में वो बतियात है, और का? दहिजरू पूत कान कहाँ के, हैं? तोहरे बाल, मने बताओ, दिन भर हमसे बतुआओ, राती में हमरे बहिन से बतियात है, तो दहिजरू पूत कान कहाँ के, नतियो के गाड़ा, हैं? तोसे हम प्यार करे है कि तू हमरे बहिनी से प्यार करत हो कि हमसे प्यार करत हो, हैं? तब्बे कहित है, दहिजरू पूत काने कहाँ के, तू हमसे बियाहवा काहे नाहीं करत हो? तू मौजा त हइये हो, हाँ? बताओ, दिन भर हमसे बतुआत हो, राती में हमरे बहिन से बतुआत हो, हमें सोए के बादी में। बताओ ले, नाक कटाई दियो तू नतियो का गाड़ा, कान का दहिजरू पूत, आज के बाद हमरे मोबाइल पर फोन न कियो, हाँ। दहिजरू पूत कान खा के, पानी पी पी के हम इनसे बतियावत है, उल्टा ये हमरे बहिन से बतुआत हिन, हैं? बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड बनाही के ना चाही, हैं? अरे हमार करेजा सुना, अरे हम तो मजाक करत रहन है, मने तोहरे सिवा तो हम केहू ताकित नाई, पहिला प्यार तू हमार हो। हाँ, पहिले दुनिया में तू ऐसन लड़की हिउ कि तुहसे हम बतुआइत है, प्यार करित है। हाँ, हम केहू तरफ ताकित ना, हाँ, अपने मेहररुआ के तरफ नाई ताकित है, जानू है? अरे ये नतिया के गाड़ा, ते शादीशुदा है, दहिजरू पूत कान कहाँ के? 4 महीना से हमें लूटत खात है कि हमरे मोबाइल में बैलेंस डराई देउ। हमार तो करमवे फूट है। नतिया के गाड़ा, ते शादीशुदा है, हाँ? हमें ते बेवकूफ बनाई रे, हाँ? बताओ ले, मेहरारू रहते ही हमसे बतुआइस है, तू हमार बॉयफ्रेंड हो? ऐसन बॉयफ्रेंड का कंगाली आई गए कि सारे के जौन हमें नतिया के गाड़ा मिलत हिन, कुल शादीशुदा वही मिलत हिन। और दहिजरू पूत रखो, आज के बाद तोहर मुँह नहीं देखब हम सकल, हाँ। बताओ भाई बहिन, ये हमरे साथे गलत नाई होत है, हाँ? तपी दुपहरिया में छतरी तान के हम बतियाइत है, दहिजरू पूत कहत है कि हमार मेहरारू तक हमें नाई जान देखत, हम अपने मेहरारू नाई देखित, हाँ? बताओ ले भाई बहिन, कितना बेवफा निकरा। बेवफा प्यार के राहों में मुझे छोड़ दिया, बेवफा प्यार के राहों में मुझे छोड़ दिया, कितना नाजुक था मेरा दिल, कसम से तोड़ दिया, कसम से तोड़ दिया। अरे ये फुलगनवा, आ? ते इतना तेज घाम बाटे, वही घामे में काव करत है? हाँ, और मोबाइल लइके या पानी लइके, हाँ, काव करत है? अरे कुछ नहीं अम्मा, मोबाइलिया लइके आए रहन, देखै कि टेम्परेचर कितना बाटे। हाँ, अम्मा गोड़वे जरे लाग, ई नाते बैठ गई यही छाता लइके, और कउनो बात नहीं है। तहार हम समझी ते हरामजादी दोखी काने कहाँ तई। मोबाइल लइके यही जरूरे बतुआत रही होबू। हाँ, एक दिन तहार जानलेवा हो जाई है मोबाइल। हाँ, इतना तेज घामे में ना उड़ जाबू, 50 डिग्री से उ बाटे तापमान। हाँ, 50-55 पे चलत बाटे, वहीं जैसी आराम हो जाबू। हाँ, इतना धूपवा में जौन कान सेकत हो। हाँ, अरे तू वही दिन हमारे करम फुट के जौन तू हमरे कोखी जन्म ले लिहू। हाँ, अलर्ट लाग है कि घर में से बाहरे केउ ना निकली। हाँ, नहीं तो बीमार होई। अते यही घाम में बैठ के कान सेकत है रे। चल भाई तोरे बाउस कहा थे। ऐसन है अम्मा, अगर बाऊ से गयू कहू तो यही पर से कूद के हम अपन जान दे देबा, मरी जाब, जान लिहू। हाँ, और अगर बाऊ से कहू। अरे निचवा तू देख तो ले कि वहाँ गिरे से जान जाई। अरे वहाँ से गिरबू बहुत होई, हाथ गोड़ टूट जाई। हाँ, और वहीं पड़ी रही शरीर। हाँ, एक गिलास पनियो नहीं दिया भाई। हाँ, अरे काटा दिमाग तहार खराब हो गई। ये कचैला रखब दिमागवा सही हो जाई तहार। अब्बे जात ही बुआ के बलाई लिया भाई, फोन कई कई। कह दिया बुआ तहार बहुत याद आवत है। अब अपने दोनों तीनों बुआ के बलाई ले, तब तहार हालत खराब होई, तब छट्ठी के दूध आई। जाए थे, फोन मिलाई थे। और कही थे बुआ तू आओ, छुट्टी भई बाटे, तहार बहुत याद आवत है। अरे बिटिया, काहे गुस्सा थी, हाँ? काहे गुस्सा थी हमार लल्ली? हाँ, अरे उतर जाओ, उतर जाओ, घाम लग जाई, आखिर में बीमार हो बुआ, के झेली खटिया तू ही तो। अब आई ना ऊँट पहाड़ के नीचे, बुआ के नाम पे तो तहार हालत खराब हो जात है। हाँ, आवत ही ऐसे इज्जत से हमसे बोली जान लिहू, और नहीं तो बुआ फोन करके तुरंते बुलाई। अरे आओ बिटिया, आओ, आओ उतर के आओ, आओ तुम्हें हम लेके चली अपने साथे, आओ। देखो भाई बहिन, बुआ के नाम पे, हाँ, अब्बा आपन बहिन आई जाई मौसी हमरे, तो नाचे लगी है। अब बुआ के नमवे सुन के इनके बुखार उतरी जात है। चलो ठीक है भाई बहिन, हमरे साथे जौन भाई भाई आप लोग अलर्ट हो जाओ, हाँ, और अलर्ट लाग है भाई बहिन, घर में से बाहर ना निकलो बिल्कुल। अगर ई घाम लग जाई तो मनई मरी जाई है। हाँ, तो यही के नाते कम से कम बाहर निकलो, जितना जरूरत लागे उतने निकलो। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलइहैं। और हमें कमेंट करके बतइहैं, न्याय दीहैं, हाँ, कि लड़के हमें काहे कुल धोखा दे दिया थी, हम समझ ना पाए थे।